तो चूतिया बनावे के धंधा कइले या। ए काका! हाँ हो। हियाँ आवा तो, ए हसमुख! मामला गड़बड़ है का? हियाँ आवा हो। अरे यार, नहीं, कुर्सिया दे रहे हैं। कुर्सिया दे रहा है? हाँ, ये दे रहे हैं। अरे, एका समझे में ना आवत। एका मारो तो। ए हसमुख! अरे भैया। कुर्सी तो। पकड़, पकड़ कुर्सी। छोड़, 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 छोड़। पकड़। छोड़। पकड़ एका, पकड़ एका। भागे भैया, भागे, भागे। पकड़ एका। पकड़ कुर्सी उर्सी जवन है सब। साइकिल वाइकिल सब धइला। गजब मारिस यार। अरे, ये धंधा है। एक जने यही हमका बताई है, एक जने यही इनका बताई है। ऐसे नहीं, दुई ने चूतिया बने हैं पूरी पब्लिक। अच्छा, तो वो कुर्सी टूट गई रही का, काका? ये तो यही तो कह रहे हैं, टूट गई रही तो एकवा आए है। हाँ, हाँ। कहे नहीं, हम ना तब जौन आटे, हम दे होए, तुरंत हमका कहते, तो उन्हों को मारे बहुत, कुर्सियों उन्हों धइले, साइकिल होते सब धइले। सब धइ लीन जाता है काका, देखा। हाँ, हाँ। जैसे हम कह रहे, वैसे वो कहे। तो गजब बदला लेके। अब कौनो दूसर धंधा करी, धंधा ना ठीक है। चलते हैं अब बिसाती वाला काम फिर शुरू कर दी, उसमें ज्यादा फायदा है। ये यार कुर्सी आ गया, आ गया आपके गांव में, आपके मोहल्ले में। कौन आटे? कंपनी का प्रचार है, पब्लिक का फायदा है, ले लो कुर्सी। ए कुर्सी। का भैया? का हो? पट्टी दे। का? अरे तुम ये करे लागे का? अरे भैया, तू कह सकत है, हम ना कह सकित का? के काम है करे दोनों जने का? आए, हम कौनो चोरी छिनारा बा का भैया कमाऊ खाए में? आए, चोरी छिनारा ना है यार। हाँ। हम कहियो काम जौन जौन करी, तू करबे का? आए, पैसा लगा के तू करता, पैसा लगा के हमहू करता है, 2 पैसा तू कमाता है, 2 पैसा हमहू कमाता है। अरे ठीक है यार, चला ठीक है। तो यही गाँव में चल रहा का? हाँ, हाँ। तो ऐसे करा, ये तो खान जमुआ है यार। हाँ। तो करते हैं, तो तू चला जा रतन जमुआ में, हम चला जाए खान जमुआ में। हाँ, इहो सही कहा था। एक गाँव में दोनों जन ना ठीक है। गाँव ना तोहरे फायदा होए, ना हमरे होए। हाँ। जा, चला जा तू, जानता है? अच्छा, हम जाता ही। जा। बतावा, इनका कौनो जुगाड़ लगाए फंसाई तो बताई। बहुत लभलौक बढ़ा है, जौन करी थे, उहे उतारू, हाँ, उहे करे लगी। जौन जौन काम करी थे, पट्टीदार उहे काम करत। इनका कौनो जुगाड़ लगाए कि दे फंसाए। ये दिमाग ठीक रहे। फंसाऊ न तो ये जौन करब तो उहे करिहें, तो हमारे सब गाहक तोड़ लेइहें। तब जौन जौन काम करी थे, हमारे पट्टीदार उहे काम करत हैं। कबाड़ी वाला काम किएन, भिखारी वाला काम किएन, अब रह गया है चोरी छिनारा। ये हमसे होए ना, यही कुर्सी वाले काम में इनका बझाउब। ए, कुर्सी ले लो, कुर्सी, पंजाब की कुर्सी आ गई। ए भैया। का हो? अरे कुर्सी उर्सी चाही? नहीं, ये कुर्सी है, हम बैठबे करी रहे और हमरे घरे के कुर्सी बैठे ले ले, बहुत परते में लगा दे। नहीं राजू, परते में का? जा भैया, कुर्सी उर्सी लेब ना। कितने में देता है कुर्सिया? हो भाई, जब लेन के लेबे? ना तो लेबे भैया, लेबे? अब हम मारा तोहका 20 गोदा। खाना ना खा। का भा भैया, तोहार सबका सलाह बने? सलाह का यार, हम लेबो अपना कुर्सी। कुर्सी ले। हो भाई। तू कुर्सी बैठा था, हम कुर्सी बैठे, कुर्सी ले। बहुत सही बेटा, बहुत सही। ले लेते तो हमारा फायदा है यार। अरे तो हम कुर्सी बैठे तो तू कुर्सी बैठबे? हाँ, वही में आज के बाद हम ना बैठे बाबू। खटिया बैठा यार। खटिया में ना बैठा, क्या अब हम खाना वाना ना खा बाबू। खाना पानी सब छोड़ देता। हाँ, तो ये लौटे चलते हैं हम। अरे यार, कहाँ परेशान किया यार, लड़किया का। लड़किया यार। ले ले भाई, लोटे लगिया, चेहटा पानी भा है। नहीं, नहीं। अगर सोचो गया, तू है ना, हो गया ना हो गया। अरे, ते इतना पगलाई गया, पैसा। फिर हम लौटे चल रहे हैं। लेबे के जाई हो। अरे रुका राजू, जब लड़किया जिद्दिया आई गया है तो ले परबे करे। नहीं, बहुत जे कुर्सी देखे को दे। अरे बहुत अच्छे रेट में लगा दे अरे यार। राजू, तो हम कहा दे। नहीं, हम लेबा को दे। हे भैया, ना तू। ए छोटकऊ, ये हाथवा लगाओ तो खड़ी करा स्टैंड तो। ले भैया, यही कहा था, लड़किया जिद्दिया जाए ना, लड़किया देख ला। आगे सब। एक रेट की कुर्सी है। हाँ, रेट बतावा। ये इनका का पता है, तो कुर्सी हाँ, चाहिए, वह रेट बतावत है। हाँ, बतावा। कुर्सी के दाम है 2000। ई कवन कुर्सी या 2000, हियाँ 150, 200 रुपये में कुर्सी लाए के जौन अटे दई जात अरे है। भैया, ये लाइफ टाइम गारंटी है, भियान टूट जाए, भियान बदल ल्या। बिहान टूट जाए, बिहान बदल। हाँ, तब एक रेट है, कंपनी के रेट ऐसे ना है, जानता है? कुर्सिया मजबूत अरे यार, पंजाब से लाए कुर्सी, पंजाब कुर्सी है। अरे पंजाब के खोल के दिखाई? खोले के परबे करे और का वैसे बाने रहा। पंजाब कुर्सी है, पंजाब कुर्सी टूटत ना हो। अरे यार, टूटे तो हम बतावत है, लाइफ टाइम गारंटी है ना। अच्छा, ठीक है। आज टूट जाए। आज तू बेच के चला जाबे, बिहान देखाई न पारबे, कौन लाइफ टाइम? यार, हमार एक चेला है, जानता है? हाँ। वो काला काला गमछा बांध के आवत है, अच्छा। वो पैदल रहे। हाँ। वो हम खाली बेची थे, हाँ, वो आगे पीछे पीछे जहाँ टूट रहा था, ओका बदली करत बदली करत रहा था, जानता है? तब तो ठीक है यार, तो फायदा है। आज ले, बिहान पुरान होइ जाए, पर फिर ले, हाँ, हाँ। फिर नहीं ले, तब तो पुरान होबे न करे थे। देखा। देख ल्या। रुका, पहिले हम देख हाँ, चेक कर ल्या यार, चेक कर ल्या। हाँ यार। चेक कर ल्या। मजबूत तो दिखाती है यार। अरे चढ़ के देख ल्या राजू। अबहीं टूट जाए, अबहीं बदल देबे। मजबूत तो है लड़के, मजबूत ही है ना, ले ली ना। हाँ। कुर्सिया तो ठीक दिखाती है यार। तीनों ले लेबे? अरे रुका, तीन बैठे एक मिली, का करे तीनों? तू तीनों लेबे? तीनों ले। अरे, तू अरे, क्यों यहाँ जइहे ना, नात रिश्तेदार? नात बात कुर्सी देब, तोड़ डारत है ना। अरे तो यार, तोड़ देंगे तो तोहका तो इहो तो बा, कंपनी फायदा देत है। अरे कंपनी फायदा ना देत बा। फायदा देत ये, हमका एके जरूरत ये, हमारी दोनों बैठे, हम नात बात ये खटिए बैठिए, नहीं तो तोड़ डरिहे। पैसवा तो लागे, ये कुर्सी के बतावत रहा, नहीं, ये कुर्सी भाई ना मिल पाए। हैं? मिले तो तीन ठी जोड़े से देई थे, एक ठी ना बेचब, एक ठी बेचबे ना। तीन ठौरे कितना पैसा होए हो? कितना पैसा लौंडे? 6000। अरे यार, 6000 रुपया, रुपया हो चाहे, बेहे देत हा। ओका हम ना जाने, तब कहीं ना हम। लइ ला, लइ ला, गदेला नंगान है, तो फायदे करे। अब बड़ा फायदा तोहरे लिए यही है, हाँ। ऑफर चलता है। ओहो, तब ठीक है फिर। जानता है? ले ले हो, ले ले। आज ल्या, भियान टूटे, भियान बदला। हमारे जो चेलवा है ना, हाँ। रोज आवत है। अच्छा, आगे आगे हम बेचे थे, पीछे पीछे वो सब बदलत रहत है। पुरान हो, टूटी हो। 6000 रुपये हम ले रहे कुल टोटल जौन आटे। ले, 6000। अरे ठीक है, ठीक है, जो बाटे। अरे, 6000 लेहे रहे, हमें गिन ले चाहे, चाहे ना, ठीक है, अरे, इतना करता है धंधा। तब ले। सुन के बता दी कि कितना है। 6000 रुपये बिढ़ाई दे है, बिना मतलब के। जाए दे, बैठा बाबा। चलता है चाचा। बैठा फिर, चला, जय राम। जय राम, जय। कौनो दिक्कत ले ना, बदले ठीक है, ठीक है। आए, चलो बदल ले। ठीक है, ठीक है। अरे कुर्सी पे ना बैठे तो का कर, कुर्सी ले बैठ। या देखा, ये कुर्सी बैठा लंडूस बानर, ऐसन बैठ जा कुर्सी पे, हैं? बैठे के सहूर ना है, कुर्सी बैठे, कुर्सी बैठे। बैठा जाता है। निकर हमें, जैसे हम बैठे, जैसे बैठ। बेसहूर वाला काम है, बैठे तो कुर्सी बैठे, प्रधानमंत्री वाले कुर्सी ले लिए होते हैं। अब ले, बैठे के ढंग ना आया है, तो बैठे तो बाबू कुर्सिये पे बैठे अब। ऐसे बैठ जात है, हाँ। चला ठीक है, ऐसन बैठे ना है तो हम जवन कुर्सी लेना, बिहान आए फेरू देबे। ऐसा बात ना करे। हो भाई, केसरो बात है। ऐसा बात ना करे। हाँ। ना फिर हम घर छोड़ देबे। अच्छा, नहीं, नहीं, घर ना छोड़ा, चला ठीक है, जवन जैसे मर्जी वैसे बैठा। चला ठीक है। बहुत सही दिमाग लगाए। अब हमरे पट्टीदार यहीं बेचे और 200-250 रुपये कुर्सी है, हैं? और आज बैठी हैं, आज ये हम जानते हैं टूट गए, और भैया नहीं हो बेचे, बताए ही काली काली पगड़ी बांध के आवसन, और पैदल रहबो करत हन, हंसिहे होए, हमारे धंधा तोड़त रहन ना, अब वो खुदे तोड़ा जाइए। बहुत सही जुगाड़ लागा है, दूसर जुगाड़ करी। ले कुर्सी, कुर्सी वाला आ गया भाई, पंजाब के मशहूर कुर्सी। यह आटे, एका हम बार बार रोके कुर्सी ते जिन ले। ये जवन फेरी वाले लेके आवत हैं, ओके कौनो मतलब ना रहत है, जान ले फंसावत हैं बस। और बेच के चला गए, दोबारा दिखाई नहीं बतावा। कालीन कुर्सी ले देखा था, इतना टूट गए। एक न कलर समझे में आवत है, न एक मजबूती, यूं टूट गए, यूं टूट गए। ई लड़किया से हम हैरानी है, ई बात ना मानत, एक आध दिन लागत है, कूट दी कायदे से, होइ जाए सही, बतावा। 2 पैसा कुर्सी, 2000 रुपया पेलाए दे, ज्यादा से ज्यादा 150 या 200 रुपया कुर्सी हटे, 2000 कुर्सी, कुर्सी के पीछे पड़ी। तब ले, ये अगर सालो 6 महीना चली हो, तब पैसा वसूल होइ जात। दुइये दिन में नाश होइ गई कुर्सी। बतावा ले, अब कहें हंसमुखवा, हियाँ आओ। यहाँ तोहका मारब, 20 गोदा हो जाबे तू सही। दादा का करें? का भा? 6000 रुपया पेला, बमका का, 6000 रुपया पेलाए देहा। का भा? कुर्सिया देखा था, एक दशा देखा। अरे अबे दादा, टूट के जाए तो दूसर है। दूसर कैसे है? का पैसवा पेड़ में फरा था, हिलाए के लेके चला हुआ? कमाबे जब तो पता लागे। अरे, कमा के धरे यार, तबे तो आज करा। अरे, ऐस तो करबे करबे, लेकिन ऐसे बर्बाद करबे ना, तो एक एक पैसा के मोहताज हो जाबे। बतावा, 150 रुपया, 200 रुपया कुर्सी, 2000 कुर्सी, कुर्सी परी, मारे नाश होई गए। का तो बात तो? का भा? का भा? का भा? ला कुर्सी, कुर्सी वाला। हे, हिया, हिया, हिया। तोहरे इंतजार रहन, भले क्या चला, आओ, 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 आओ भैया, आओ। आओ। का भा दादा? कुर्सी धरा पहले, पहले कुर्सी धरा। कुर्सी धरा हिया। एका कुर्सी बदला हिला के। ये कुर्सी बदला। अबे कालिन दे के गए, तोहरे साथ ही रहन। कहेन कि हमारे साथी एक ही आए बिहान, अगर कुर्सी में गड़बड़ी होए तो कुर्सी जौन अटे बदल के तू दूसर कुर्सी ले लिहा। ये अबे कालिन कुर्सी लेहे 2000 का। बतावा, कालिन कुर्सी अजुए टूट गए। एका बदला, दूसर कुर्सी ले। आए कहो। हाँ। टूट गया भैया, ओके हम का करी, टूट गए? हमसे ले रहे जौन हम बदली? अरे तोसे ना ले रहे, जवन दे के गए हैं, एक्के का कहेन, एक्के कंपनी के यही, एक्के जहाँ बेची थे, दोनों हमारे साथी हैं वे। हम बेची थे, जवन गड़बड़ होत है, वो भियान भेजावत, ओका बदली करत हैं। तो ऐसे है भैया, ज्यादा बहस ना करा। एक कुर्सी एमा से ले, हंसमुख, एक कुर्सी एमा से ले, कुर्सी ना छुए भाई। कहो, बतावा। हम कुर्सी ले ऐसे आदमी आवे, बेच बेच चला जाए, हम अरे यार, गारंटी में भाई, एक कंपनी का हमाइन बेचवा रही भैया। अरे, वो कहेन कि बिहान हो आई है, तो कुर्सी में अगर कौनो दिक्कत हो, तो का बदल ले, का भैया बदल ले, हमरे पास का ना ई है। सब काम ना है ना भैया, हमसे ले होत हम बदली। ई कौन जबरदस्ती ना, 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 ना। अरे, जब वो कह गए रहन है, साइकिल से वो आए रहन, कहेन कि बिहान वो पैदल आए, जवन कुर्सी हमन बेचे, जवन गड़बड़ रहा, तू बदली बदली करत है। तो भैया, तुम पैदल आए हैं। हाँ। वो कहेन कि वो यही हैं, तो कुर्सी बदल दे, अगर कौनो कमी पाया तो, ना कमी पाया तो कौनो बात ना आया है। तो भैया, हमें कमी है, टूट गया है, हाँ। ये कुर्सी ले। ए भैया, हम बदलब ना। हाँ। कहो। वो बदला वाला, अब एक कुर्सी लेत रहे, तो सब कुर्सी ज्यादा तू सन पाता है। बताओ, बताओ, कहो। कहो, ये सब धांधली करता। जब बदले तो कहे तो बदलते काहे ना? सब कुर्सी था, एको कुर्सी दे दे। बतावा ले। बतावा, कहो, मारबो के है बुढ़वा। का बताई? ई काम हमरे पट्टीदार क्या? वो नहीं कुर्सी लाए रहन, वो नहीं टूट। और हमका आए के हियाँ मरवा दीस। पट्टीदार, पट्टीदार ना केहू को होत हैं, ना भैन, ना भैन है। भाई, ये पट्टीदार और पाका एक्के समझा। तब इतना पिटवाइस, जैसे हमका पिटवाए हैं, वैसे जबले हम उनका पिटवाए न देब, तबले हमरे तसल्ली ना आए। जाते ही कुर्सियो धइ ले, पैसवो ना दे, सब जाते ही दूसर कुर्सी लाउब, लेकिन उनका पिटवाउब जरूर। बिकाए बदे कुर्सी खरीद ले। लो, कुर्सी आ गई है, कुर्सी ले लो, कुर्सी। ओ भाई, कुर्सी ले लो, कुर्सी वाले। का भैया है? का भैया? का भैया? कुर्सी बेचत है यार? हाँ भैया, बेचत ही हो। ठीक ठाक ये कुर्सी है? अरे भैया, कुर्सी गारंटी है हो। गारंटी है? पहले है ये पकड़ा। हाँ, हमार। हाँ, पकड़ा तो हिला वाला बा। पकड़ा, देखा, कुर्सी फुल गारंटी, आजीवन गारंटी। टूटे फूटे, आज तोरा भियान बदला। ओहो, ई का? हाँ हो। आज टूट गया, भियान दूसर? भियान दूसर, नई नई ले। अच्छा, तब तो ठीक है यार। अच्छा, ई बतावा। ऐसे यार। डाकिया क्या? चला आवा, चला आवा। के कौन गारंटी है यार? टूटे फूटे जौन है, तू बदल देबा भियान। ऐसा है। कौन खासियत क्या है एमें? भैया, कंपनी की जौन है प्रचार है। अच्छे। है, जौन है कंपनी का कहनाव है कि कंपनी के प्रचार पब्लिक के फायदा। अरे, बहुत जने आवत हैं यार, कंपनी के प्रचार जौन अटे दुनिया भर में पचासन जने आवत रहत अरे, तो हम भैया लोकल काम ना करी, सामान लोकल ना बेची। हाँ। सामान ओरिजिनल है और ओरिजिनल दाम है। एक दाम का कुर्सी है। कितने का है कुर्सी? जानता है? एक भैया कुर्सी 1500 रुपये के एक ठी है। 1500 रुपये कुर्सी, हाँ। एक ठे? एक ठे। अच्छा। यार, ई बतावा, सब कुर्सी आवत है 250, 300, 400 कुर्सी रेट, तो 1500 रुपये कुर्सी ए भैया, 250-300 में हाथ ना लगावे दे। एहमा कौन खासियत क्या है यार? देखा तो दाब दाब बटुर गया क्या है यार? अरे तो यार, यह खासियत बा, कौन केहू बेचे, रामगंज तू चला जा, हाँ। तोहरे बगले है। देखत ही रामगंज। खरीद के लउबे, आज लउबे, भियान ना बदलिहैं। ना, अरे ना बदलिहैं, हाँ। ओका हमहू जानत ही, लेकिन गारंटी में लेत हन यार, ऐसे कैसे ना बदलिहैं? यार भैया, गारंटी तो हमरो है, और साल 2 साल के लेंगे, हम आजीवन लेत ही। अच्छा, हाँ, ई पूरा। बात ये है? हाँ। हाँ यार, कहता लुचुर लुचुर करत गया है ई। अरे तो जनता यहाँ प्लास्टिक हबे यार, लोहा थोड़ी है भैया। कुर्सी तो यार ठीक ठाक है, सही दाम बतावा यार, ले ली फिर। भैया लाग गा दाम, 1500 से 1 रुपया कम ना है। 1 रुपया कम ना है? ना। टूटे फाटे का गारंटी है ना? Guarantee full. चला ठीक है। आज तोड़ा सबेरे बदला। पता लग तू भाग गया तोका सबेरे हम कहाँ हेरे जाबे? ए भैया, हाँ, सही कहा था। भाग जाब। एक आदमी हम आए। कहो तू कहता भाई भागू जा। हाँ भाई, मान ला हम भाग जाब। हाँ। जैसे मान ला हम कतो यह गाँव, कतो यह गाँव, रोज थोड़ो ही अच्छा, ई बात ये है। तो हमारे एक आदमी यहाँ रोज चक्कर मारे साइकिल से। हाँ, हाँ। साइकिल से हरा हरा अंगौछा बांधे रहे। अच्छा। चश्मा लगाए रहे, साइकिल से रहे। अच्छा। हैं? टूटे फूटे वही खाते बदल देहा, तुरंत कुर्सी देहा, तुरंत कुर्सी लेहा। झूठे कहत है। अरे भैया, यही बरे तनख्वाह लेता हूँ कंपनी से। अच्छा। हाँ? कंपनी से भैया पैसा लेता हाँ, उनका 20,000 तनख्वाह बा। अच्छा, खाली घूमे का। अच्छा। कि जैसे जहाँ जहाँ हाँ, हम सब काहे मतलब बेचब जैसे टूट गया, तू बेचत है, टूट गया तो आगे आगे तू बेचत है, पीछे पीछे वो बदलत है। बदलत है। चला ठीक है, आवत तो भैया ठीक ठाक यह कुर्सी ले हाँ, कुर्सी ले खाइए बा यार। ले खोल ले भाई, टाइम ना बर्बाद करा, चली दूसरा गाँव। अरे यार, तोहरे लगे टाइम ना, हमरे लगे कौन टाइम? यहाँ जात रहा तो वनाटा जनता है, यहाँ खेते बारी काम चलता है तो ना, ना, ठीक है। चला ठीक है, रिश्तेदार उश्तेदार आवत रहत हैं, मनई आवत रहत हैं यार, सही तो। आजकल कुर्सी के फैशन है, यह जानता है? ले भैया। जान ले, तोहरे हाथे बोहनी करता ही। अरे बोहनी क्या, बहुत सही। 4500 है ना? हाँ, हाँ। चला। बिचाऊ तो गए यार। हाँ, हाँ, चला भैया, चलता ही। चला, ठीक है। जय राम साहब। जय राम। चल, दूसर गाँव देखी दोबारा। चला, बिक के कुर्सी, आओ। दोबारा तिहरी आवे के ना है ना, फंसिया हमार पट्टीदार। हाँ, जैसे केहन वैसे करे। अब वो काड़ा जइहें तब पता लागे। चला, ठीक है। परसों यही गाँव आ रहे, फिर आज यही गाँव चलते हैं। यह गाँव ज्यादा बेवकूफ मनई हैं, बिचाए जाते हैं। तो परसों ठिकाए ये रहे। आज जो देखी जो बाटन। ए कुर्सी वाले, कुर्सी ले ले भाई। ए कुर्सी वाले, ए कुर्सी वाले। अरे भैया, कैसे ऐंठ के बोल रहा हो? हियाँ आवा, हियाँ आवा। भाई, काहे का ऐंठत घूंचत है यार? ऐंठत ना है यार, हियाँ उब्या। बतावा। ए, कुर्सी तो लेहे है यार, कुर्सी लेबे? भैया, ये कुर्सिया जौन दे के गए रहे तोहरे सथवा जौन रहत हैं। हमरे सथवा? हाँ। हमरे सथवा के रहत है? हम अकेले रहित कि हमरे सथवा रहत है? अरे यार, झूठ बोलबा चालू कर देत गया का तुझे? का भा? खड़ी करा साइकिलिया, बताई पहले। ए, पकड़ा, खड़ी ना हो सके। हाँ, हाँ, पकड़े ही, चला। ले, एक बार भाई, बतावा ना तो चली हम, जानता है? अरे, पहले खड़ी करवा, बतावा तो ही यार। तोरे साथ जौन कुर्सिये बेचे आ रहे हैं, नहीं जने? हाँ, हाँ, तो? कहन कि जौन अटे कुर्सी कंपनी के प्रचार है, एक कंपनी में दोनों जने काम करत है ना? नहीं, नहीं। अरे यार, करिया करिया मुड़ो में उछे बांधे रहत हैं। गरवा हमारा ये है, तो का भा हो? कहन अगर कुर्सी टूट गए, हाँ। अइहें जौन अटे, हम बेची थे वो जौन अटे, जैसे हम कहन कि हम बेच के जाई थे, मान लो कुर्सी उर्सी टूट गए, तो आवत हैं जवन आटे, ओका चेंज करत हैं। नाही यार, ऐसा कुछ ना है, जानता है, वो आपन बेचत हैं, हम आपन बेची थे, एमे कौन दिक्कत है? लेके हो तो ले, ना चली थी। अरे यार, देखा तो कैसे ले, देखा तो कुर्सी टूट गया है, देखत ना है ना? या देखा, या कुर्सी टूटा ही रह गया है, टूट गया एक दिन में ही। अरे बैठ के यार, मार हमसे बस तुरंत टूट गई कुर्सी, कहें तो चेंज होइ गई जवन आटे। जैसी कहा रहा हूँ, यैसी लिया ना, हमसे छोड़ो, हम रुक जा तो। तो चूतिया बनावे के धंधा कैले या। ए काका! हाँ हो। हियाँ आवा तो, ए हसमुख! मामला कर। हियाँ आवा हो। अरे यार, नहीं, कुर्सिया दे रहे हैं। कुर्सिया दे रहा है? हाँ, नहीं दे रहे। अरे, एका, समझे में ना आवत। एका मारो तो। ए हसमुख! अरे भैया। कुर्सी तो। पकड़, पकड़ कुर्सी। छोड़, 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 छोड़। पकड़। छोड़। पकड़ एका, पकड़ एका। भागे भैया, भागा ना थे। पकड़ एका। धर कुर्सी उर्सी जवन है सब। साइकिल वाइकिल सब धइला। गजब मारिस यार। अरे, ये धंधा है। एक जने यहीं उनका बताई है, एक जने यहीं इनका बताई है। ऐसे ने दुइ जने चूतिया बने हैं पूरी पब्लिक। अच्छा, तो कुर्सी टूट गई का काका? ये देख रहे हैं। टूट गई रही, देखवा जाए है। हाँ, हाँ। कहे नहीं, हम ना तब जौन आटे, हम दे होए, तुरंत हमका कहते, तो उन्हों को मारे बहुत, कुर्सियों उन्हों को धइले, साइकिल होते सब धइले। सब धइ लीन जाता है काका, देखा था, वो आ रहन हमसे कहे, अरे, सब जीवन भर के गारंटी दीन रहन। अरे, तो जे बहुत लंबा चौड़ा हाँका, तो ओकरे अंदर छल कपट रहा था। उहे कहा था, ई जीवन भर गारंटी दीन रहन, ओकरे बाद ओका सब धरा, कुर्सी उतार के धइले सब। सब उतार के रखा हो। बतावा ले, चूतिया बनावे के धंधा कैले हैं। अब की देखा, इनका मारा तो ओकरा तो टूट गया ही। अरे बाप, गजब मारिस यार, ये लागत है पट्टीदरवा सब खेल खेले रहा है, जैसे हम कह रहे, वैसे वो कहे। तो गजब बदला लेके। अब कौनो दूसर धंधा करी, धंधा ना ठीक है। चलते हैं अब बिसाती वाला काम फिर शुरू कर दी, उसमें ज्यादा फायदा है।